बपई के जड़ाई के मरी जाइत बाटी, यो कुल अपने वरिया के ओढ़ लिहे बाटा। ई नाई सोचत है कि दिन भर काम धाम करे ही तो कम से कम ओढ़ के सूते तो दी। सारा रजाई खींच के अपने वर कई लिहे, हम जड़ाई मरी। मने देखत हो भैया लोग, अगर ध्यान से देखत होबो तोहरे लोगी, तो ध्यान से देखो तनी खटियावा और रजइया की तरह देखो, हमार हथवा एक ठू और हमार गोड़वा थोड़े देखात है कि नाई देखात है? आखिर हमहू तो आधे ओढ़े है, उघारे है। झिनकुआ के बप्पा, तू हमसे ढेर ओढ़े हव, हमार पूरा ढखौरवा देखात है जान्यो, पूरा ढखौरा हमार उघारे है। और जड़ाई जाब तो हम कैसे भिन्नही काम धाम करब? बड़े भिनहुआ उठी के 5 बजे हमें माजे वाजे का बर्तन कुल परा है वैसे। अब 3 बजे पछिलहरा क हमार आँखी खुली जाई, ओकरे बाद हम इहे सोचब कि काव काव हमें करे का। हाय रे दादा भिन्नही हुआ था, हाय रे दादा भिन्नही हुआ था, जीव में डरे लाग रहा था हमरे। और तोहरे घर कौनो 7 बजे भर हमें तानी के सूते खाए कि हमें उठ के खाना पानी बनावे खाए। मने ई जंगला के लगे, खिड़की के लगे तुहसे कहे रहन कि एक ठू पर्दा टांग दियो, तो तू पर्दो नाई टांगे हू, सारे का रात भर ठंडे ठंडा हवा वैसी आवत है। अब भला भाई का करी, पिल्ली भरे के दिन हुअत है, और बनाइब, खाइब, माजब, धोइब जैसे हो, ओकरे बाद बस फिर 4 बज जात है संझा के। तो अधिक चलो वहर चाह बनाओ, चाह वाह बनाई के, ओकरे बाद फिर वहर डरे लाग रहा था कि रात होत है दादा, बराती खाना बनावे खाए। न जनी दादा, ठंडिया में इतना छोट दिना हुअत है कि मने छींका भरे के दाव नाई मिलत है। 4 रोज से बार नाई झरे है, वैसे गोलियान रहा था, जूड़ा बांधे ली थे, 4 दिन से बार नाई झरे है, मूड़े में कंघी नाई परा। बरवा जो धोई लियो तो बरवा दिनम झुराते नाई है, रतिया भर गीले रहत है। ओकरे बाद दूसरे दिन झारो तो कंघी टूटी जाए, उमेर बझान रहत है, मौका नाई मिलत। बार जब से धोए ना, चौथा दिन हुए बार झारेन नाई। अरे तब का कहत ही कि रजइया कुल हींच लेत हो, जड़ात है, वह एक ठो पर्दा लगाए दो कि जौने कमरवा गरमाए। हमरे नाई हुआ से तना रहत, तुहा होसवाए नाई दिया के चाही। दिनम होसवाए दिया करो कि वह सी दियो एक ठो पर्दा, जब होसवाइबो तब हुई। ई नाते हम कुल सामान अपने आगे धई ली थे, जौन हमें बहुत जरूरी रहत है, ओका ऐसे आँखी के सामने राखब तब तो कह डारब, और जो तो वो आँखी के सामने नाई धरब तो राम जाने उ भुलाइन जाई हमरे, और नहिये उ काम करीत हम। तो जब जानत हो कि झिनकुआ के अम्मा का मरे भरे काम रहत है, तो कौनो चीजिया दिनम होसवाए दिया करो, तब तो हम लगाए दीत पर्दा। अब हमार मने ऊ मेर नरक है कि का बताई, मने डखौरा हमार देखो पूरा देखाता है, हम जड़ात बाटी। ए झुनकुआ के अम्मा, एक ठो बढ़िया गाना सुनाओ तो यार, बहुत दिन होई गे नाई गायू। हो देखा, यही जड़वा में हम बौरान है कहो, तुम्हें गाना गा के सुनाई, टोला मोहल्ला सुनाए। राती का जाड़क दिन में सुनसान होई जात है, 7-8 बजे देहात में सब सूते लागत है, शहर नाई हुए। अब सब कहीं बौराई गई गावत ही है जुनिया। अच्छा तनी भर ओत्ते चलो तो झिनकुआ के पप्पा, हमरे गड़त है, पटिया गड़त है, भला भाई पटिया गड़त है खटियावा के, ओत्ते चलो ई। का तू नरक करे बाटी, मने नरक होई गा है सारे का। हैं, गर्मी के दिन हुए तो छत पर भाग जाइत सूतित। विपत कई दिहे बाटी, मने हम पाटी पे सूता है, हमार थोरे गोड़वा एक ठो हथवा देखात है हरिया। आओ देख लियो चाहे, हमहू पटिए पे हई। जब खटिया पर सुतबू तो दूनो जने के सूते भरे क होई, नाई तहार बाप बेड दिहे रहे तो का करी, सभे डबल बेड सबके यहाँ फैलहरे सूतत है। काहे हो, हमार बाप डबल बेड दिए तब डबल बेड होई, तू नाई बनवाए सकत हो? जौन हमरे जमाना में दई जात रहा तौन हमार बाप दिहे रहे। अब यहर अनुआ भनुआ सबके बिटिये डबल बेड लइके आवत ही। अपने जमाना के अनुसार वनहु लिहे दिहे रहे जौन लेवे दिए के रहा। तो तहार बाप कैश लिहे रहे, कैश, उन्हें कैश चाहत रहा, सामान नाई। लइ गए बैंक में जुरते कैश जमा कई आए। जब कहता हम समनो चाही तो घर भरी जात तहार उतने रुपए जौन हमार बाप दिहे रहे दहेजवा। लाखन रुपया दिहे रहे दहेज, आज घरी उ जानत हो 25-30 लाख के बराबर है, और 25-30 लाख में घरा पूरा भरी जात। अरे बाऊ, हमार कहाँ बेड पर सूते के बदा है, सूती तो सुखुआ सार मार या दहेज के पाई घर भरी जाई सारे का। ओकरे कुल जहाँ बिहावा हुअत है ससुररिया में स्विट्जरलैंड रहत है लड़किया के बपवा, और चचवा पाले है। आ खरवास बाद सुखुआ डबल बेड पर सूती आराम से, हमरे लोग के तो खटियवे में सूते के बदा है। अपने नाई तो सपने नाई, जानियो, और तनी भर वत्ते चला, और सबके डबल बेड का सपना ना देखाओ। आ तू सुझाई का फायदा उठाओ थी, हम कहूँ नाई वत्ते वत्ते चलब, जानी कि नाई? मर जात बाटी वैसे पाटी गड़त है, सूते भरक नाई है। और मोटी का बाटी नास नहीं के तनी भर दुबराए जाती तो बराबर सुत्ती हूँ, तो तोहार डखौरा देखात है, वह रिसिया तू लगाओ थी, कहा नाई चाहत रहन। जब तू भैंसा ऐस मोटाई गई हो, तो हम तुहार सूते भरे खोई, सारे का रजाई कम परी जात है, बताओ, ओढ़े का रजाई कम परी जात है, ऐस मोटाई गई हो तू। हाँ, जेकर मेहरारू नाई मोटाती, जाओ देखो, सोला देवखुर पूजत है कि मेहरारू मोटाई जाए। जानियो, चर्बी नाई चढ़त है मेहरारू के, तो परेशान रहत है, तरह तरह के टॉनिक लइहे, फल लइहे, और सोचिहे काव काव खाई के मोटाई जा, सुंदर लागे लागे, जेकर नाई मोटाती। हाँ, यस मोटाई जाओ कि मने वो रजाई कम पड़ जाए और खटिया के पावा पर चबद के मर्द सूत है। मने तू जाने तू हम तहार दुश्मन हुई, हमार पूरा हथवा और गोड़वा दोनों पटिया पे है जानियो। अहे झिनकुआ के बापा, उल्टा सीधा ना कहो, मोटकी और भैंसी ऐसे ना कहो, बताई देत हई। तोहरे जबानी पे लगाम नाई है, कब्बो तो नीक से बोलो मेहरारू से। तू जौन एक ससिया में हम्मे इतना बोल डारे है, इतना तो हम नाई तुहे बोले, लेकिन हमहू बोली थे, सुनो। रात के अगर तुहे गैस वैस खोले क होई, तो वही ओर मुँह कइ लियो, बताई देत हई, हमरे ओर चूतर कइ लिया लो, और वहर मुँह, और रात भर नास मुरई खाई के पादा लो। अब नाक नाई दई जात, हमार जान पराला कि हमरे उल्टी होइ जाए, विपत होइ जात, तहार पाद सूंघी रजाई के अंदर घुसरी का हम। और ठंडी महीना अगर हवा खोल दियत हो, तो रजइयो नाई खोले लायक, अगर रजाई खोल दी तो जड़ाई। अब मुँह लुकवाए वही रजाई में हम रही, तो तहार रात भर पाद सूंघी को। तो ना सूंघो, मुँह खोल लियल करो, थोरे का मुँह खोल के बाहरे से सांस लियो। कौनो जरूरी है कि रजाई में घुसर के वहमे सांस लियो? सीधी सी बात, हमरे ओर मुँह कइ लिहो, चूतर कइ लिहो, वहर वही ओर पादे वादे, जो पदास लागी तोहरे। और हमरे ओर चूतर कइ के वहर मुँह कइ के, और पादे भरना, बताई देत हई, हम आज कहि दिहन, और कहा नाई चाहत रहन। कहा नाई चाहत रहन, कहा थी बहू, मने एक्को करम बाकी राखे लिए। अरे दूर, दूर, दूर सारे, अब किया कमरवा में बच्चा दे दिए। दूर रे, दूर। ई का भय हो, कुकुर कैसे आइ ग, पल्लवा बंद राखे है? अरे कान का बहरवा खट्ट से भय तो अंदाजिया कहि दिहन दूर, दूर, दूर रे सारे, कि जरे कुकुर हो तो भाग जा, नहीं तो कुतुइन होई तो बच्चा दे दी दुआरिया के लगे। सारे के हसाई ठंडी में यो न रखा कि कुकुर कुतुइन रखाव परत है, चाहे जहाँ बच्चा दे के चली जाइए। ऐसन है ना, ई कुकुरे उकुरे के मूड़ा दई के बात ना काटे झिनकुआ के बप्पा। बिहान से लइयाओ पैरा पाल ली और वहीं सूता जाए नीचे। ई खटिया उटिया पे सूत नाई मिली। दुई रोटी कमाए खाई तुम्हारे डर के कि रात भर खट्टी बेकार आवत है, दुई जने सूतो अड़स के नाई सूत मिलत है। हे हाँ यार, होसवायु तो लइ आई पैरा और पाल लिया जाए नीचवा और सूता जाए, बहुत बढ़िया, बड़ा आराम रही, सही कहियो। और तुहू सुनो झिनकुआ का माई, रात भर नाक तहार इतना बाजत है, इतना बाजत है कि तू सूते नाई देती नास। मोट मेहरारून के नाक बहुत बाजाला और इतना बाजत है, इतना बाजत है कि सूत ही नाई मिलत रतिया भर। हम ही जेस झेली थे, तेस हम ही जानी थे, जानियो। हमहू नाई कहा चाहत रहन, कहि दिहन। ओहो, जान परे हम नवा नवा बियहि कया है कि हमसे कुछ नाई कह पावत है। और आज कहि दीन है, को करम बाकी रखा लो जौन हम्मे कहा था तू। हमार नाक बाजत है, काहे कहा हमार नाक बाजत है, तुम्हें बहुत सुनात है। अरे अभी जागत हो, अभी काव बाजी नास भाई, जब सूते लागत हो तब तहार नकिया बहुत बाजत है, का जान लियो सूत नाई मिलत। हमरे ऐसा है कि सूती था, और वही ओर करवट लई लीला तब तू कहत हो रात भर गैस छोड़त हो। अपन जान बचाए के यही ओर मुँह कई ली था। जब तू सूते लागत हो नाक बाजे लागत है तहार। अच्छा रहो, एक दिन हम मोबाइल में वीडियो बनाई ली जब तहार नाक बाजे, तब तो तोहरे विश्वास होई कि बाजत है कि नहीं। अरे तो पूरे उत्तर प्रदेश में कान केतना जने के मेहरारू के नाक बाजत होई तो का के मेहरारू छोड़ दिया था का आपन नाक बाजे करती करकच करे हो बड़ा। मैं सूतो रतिया भर का चाहिन ना मचाओ, लड़ाओ ना। हो देखो, सोचे रहन एक गिलास पानी धई के सूतब, पनियो नाई लायन, रतिया प्यास लाग जात है, कान का है सैतिया हो। जब रात भर नाक बाजी तो प्यास नाई लागी, नटिया सुखाई जात होई तहार। सुनो, जब तोहरे देही में चर्बी हइये नाई है तो नाक तहार कहाँ से बाजी हो? जेकरे देही में चर्बी रहत है तेकर नकियो बाजत है, जानियो। हाँ, नाक बजाओ जैसे मुर्रा भैंस। अरे अबहिन तक तो ठीक रहा, अपने घर के लगे केहू घर नाई रहा। हो देखो हगानू के नियम वो भरवावे जात, अपने घर के बगलिए घर बनवावे वे जात है। अब हमरे दुई परानी लड़ी ऐसे और सुने मजा लिया टोला पड़ोसी। तब ना लड़ो ना, नीक बा हगनुआ के घर बन जाई है, कम से कम लड़बू तो कम तू। आ यतना केहू के नाई होत होई लड़ाई झगड़ा, सुततो का लड़ाई करा लो, जोहली के, मने यतना खराब यनका आदत है, सुते से पहिले एक झोंक जो तू लड़ी ना लियो तो तोहरे उहाई नाई लागी, अमल परी का है तोहरे लड़े का और कुछ नाई। हमर ही अमलिया परा है नहीं, और तू तो बहुत चुप रहेलू, तोहरे नाई अमल है लड़े को हो, तोहरे कम अमल है। ई का हो झिनकुआ के माई, काहे बैठ गई हो? अब भागो भला बा खटिया गड़त है, पातर का इतना सकीस था कैसे सूती? और डखौरा हमार वैसे खुला है, जाड़ लागत है कि नहीं? हम नाई जानत रहन कि आज तू इतना सासत कई देबू। अभिन तक एक ठू कमरा ओढ़त रहन और बढ़िया नींद आवत रहा। आज रजाई निकार दी हो, ढेर जड़ाए लाग रही हो। हो देखो भैया लोग, मने रजाई के जाड़ अब नाई होत है, 3 दिन से कुछ कुछ घेरे नाई लागे है, 3 दिन से कुछ कुछ बदरी होत है, तो रजाई निकार दिहन। तो मने तू नाई जाने रहू कि जब रजइया निकार देब तो सकिस तो होई जाई, पातर का खटिया है जब। ऐसे बैठ के तू रतिया काट लेबू का? तब तो भिन नहीं तू और करकच करबू काम करत के। कहबू कि रात भर सुतले नाई है। यार तनी भर गोड़वा दबाए देती, राम दे थकी गा है सही। हाँ जान परे कि सत्यारा रही थे गोड़वा दबाई दी तहार नहीं, जान परे कोनो काम हमें नाई रहत। अरे उठ के बैठी गई हूँ तब कही था, जब रात भर ऐसे बैठी रहबू तो दबाइन दे थोड़े देर, जोहलिक जागी था हम। तो नाई कहती हूँ कि कहियो तनी भर हाथ गोड़ दबाई दी, हमरो शौक पूरा होई जाल करे। सबका मेहरारू हाथ गोड़ दबाई दियल करत ही मर्दन के, तब सुतैली। अरे चला, उ जमाना उड़ी गए, पहिले सती सावित्री रहत रही का जनी कि देखावटी करत रही। कवन पता कि सती सावित्री रहत रही कि बड़ी देखावटी करत रही कि हम बहुत संस्कारी पतोह है, आई मेहरारू है, अपने मर्दे बड़ा मोहाइत है। दिन भर काम करो, ऐसे थकी रहो और रात के मर्दे गोड़ दबाओ, हम नाई दबावा पाइब। मने भैया बताओ, तोहरे लोग हमरे तीन परिवार है, मेरे कहाँ इतना परिवार है कि ये इतना काम करे रहती कि वो झी पाकी रहती, थकी जात ही। अरे दुख बेराम हुआ तो दबाई दी। अब नाई को जी देखी थे कि बढ़िया टपर टपर बोलत हो, खात हो, पियत हो, टहरत हो, घूमत हो, तो का दबाई गोड़? अच्छा नाई दबाइबू तो सूतो। अभी नहीं हम 8 बजे से पहिले नाई उठब, तू हमें इतना डिस्टर्ब करत हो 12 बज के राती का, अब तोहरी नींद नाई आवत है। न सूते एतना सुख, न जागे एतना दुख, सूतक परबे करी। और चलो अत्ते, तब सूतब जाने कि नाई। अच्छा तू आओ सारे का, आज हम पूरा पाटी पर एक करवट लई लियत बाटी और दूसर करवट बदलबे नाई करब, रात भर वही पाटी पे सूता रह जाबे एक करवटे। लेकिन तू सूतो दादा नहीं, भी नहीं खाना नाई देबू तू।